का बताई, जीव बियान जात बा। बतावा लो, एतना कोई चारा खियाई, हमहीं खियाई, ई मोटकी दिन भर जहाँ देखा उहीं, हाँ, घूमत रहत है, इते घूमत रहत है, पंचायत करत रहत है, पंचौरा फाने रहत है। केतनो गोहराई, केतनो गोहराई, सुनत नाही। हाँ, जाई ऐसे कहे, "ए बहिनी, ए दीदी, ए दखिनही, ए पुरबही, ए फलानी, ए ढकानी, बेर होत बा, बैठब ना।" और खड़े न खड़े आधा दिन बतियाई लेई, लेकिन बैठे ना। काहे बरे मालूम बा? देर होत बा। एतना चुमकार के, कोर खियाए के लगावा है। बतावा, एक लोटा दूध दिहेस, बतावा। अब एहमे का होई, का जमाई, का करी, का होई, का ना होई? आ गाँव वाले कहीं भैया अकेले अकेले का एक लोटा में भंडारा फानी? गहकी मिल जाई ना तो बेचिन डउबई। हाँ, सारा झमेला खतम, ना मरे के ना मोटाए के एक लोटा में। हाँ, चली लई चली, चली लई चली, एका खियाई दे। जिए का बवाल पाले बा, का करी? भैया जय राम। जय जय राम हो। बनवारी भैया तोहई है? हमार नाम है बनवारी, बनवारी भैया नाई। हाँ, सबके भैया नाई है। अरे यार, एतना काहे गरमान जाता है? आज देखत ना यार, मूड़े पे बोझा लादे है, ऊपर से भैया भैया करता है। हाँ, सबके भैया नाई लागे। अरे बनवारी भाई, बनवारी भैया, हम सुना हा तू भैंस बेचत हा। हाँ, हाँ, बिल्कुल, बिल्कुल सही बोलो, एकदम सही स्थान पे आयो। तो लई चलो भैया, भैंसिया दिखाई दो हमका। धुरंधर पिक्चर नहीं रिलीज बा, जवन हम तोहका लई चली दिखाई दे। अरे भैया, सुने रहे कि तू बहुत अड़ियल हा, देखियो ले आज, सुनियो ले, बात बात पे गुस्सा करत हो। चलो हमका भैंस दिखा दे भैया, आखिर पैसा देबई, सौदा देख ताक ले, बढ़िया ठोक बजाए ले तो ले। अरे यार, मेटी हाड़ी गगरी नहीं खरीदे आई यहाँ, जवन ठोक बजाए लेबा, समझे नहीं, भैंस आए। हाँ, अब भैंस के पूछा जात है, खानगी, दूध, हाथ गोड़ सही बा कि नाहीं। हाँ, हाँ, चलो, चलो, बिल्कुल है, चलो घरे, आवा पाछे पाछे, बिल्कुल। आज बनवारी का ग्राह कट जाई, और नहीं तो का। वाह, भैंस तो बढ़िया बा, एकदम चमचमात बा। दुन्नो बेचबा? पहले नाम बतावा, तोहर नाम का है? हमार नाम है संकठा। हाँ तो सुनो सरकटा। अरे भैया, संकठा, सरकटा नहीं। अरे यार, नाम में क्या रखा है, शेक्सपियर ने कहा था। लगत बा नागरिक शास्त्र ज्यादा पढ़त हो। अरे यार, टीवी में देखे रहे, रील में, और कुछ नहीं, हमका नहीं पता बा। अरे 12वीं, 11वीं, 12वीं के जौन है नागरिक शास्त्र है, वही में बा ई। हाँ, नाम में क्या रखा है? हाँ, शेक्सपियर ने कहा था। अरे वो छोड़ो, ये बताओ, दुन्नो कौन भैंस? हमार एक्कै भैंस है। कौन वाली है? यही है जौन खड़ी बा। अरे यार, ई तो एकदम हड्डकही बा। ए, कायदे से बोला। और सुनो, 5 लीटर शाम के देत है, 5 लीटर सुबेरे देत है, 2-3 लीटर दोपहरे देत है। अरे वाह, तब तो मजा आई गई। का सोचत हा भैया, हमरे हियाँ केहू करवार नहीं बा, यह बदे हम बेचत ही, समझो? हाँ, तो भैया एकर कितना दाम लगाए हो? पैसा है भैया, 60,000 के लई आए रहे, 70,000 दे दो। अब भैया हड्डकही कहे पे तो बुरा मान जात हो। हाँ, बाकी जौने हिसाब से एकर ढांचा बाचा बा ना, वह हिसाब से एकर तो 10,000 महंग बा। ए भैया सरकटा, 10,000 के अगर खर्चा करे के बा ना, तो जा बोकरी ले लो। हाँ, एकदम मस्त, 36 रोग मारी ओकर दूध। हाँ, और दूधे के साथ ओकर मूतो फ्री मिली। हाँ, चना अलग से गिराए, सिन्नी, करियवा। अरे यार, कुछ कम करो। हाँ, ले, 100-200 कम कर दे और का। अरे भूसा नहीं खरीदे आई है यार, 100-200 कम कर दे, समझे कि नहीं? भैंस है, एक काम कर, हमार न तोहार, 20 में तय करो। ऐसा है, 50 दे दो। नहीं, 20, 40, 25, 35। ए भैया, हमार न तोहार 30,000 में तय करो। अच्छा ठीक बा, लाओ फटाफट पैसा ले जाओ, जल्दी हटाओ यहाँ से। ए, ऐसे काहे बोलत है, चोरी का है का? अरे भैया जानत नहीं, मेहरारू आ जाए तो वो और बेचे, समझे कि ना? हम तोहका इतने में बेच देते ही, तोहार मुनाफा है। अच्छा अच्छा ठीक बा, ठीक बा भैया रे। अबहिन हम पिकअप बोलावत ही और ले जाते ही। अरे यार जल्दी करो, हाँ पहले पैसा दो, फिर यहाँ से भैंस हटाए लो और चाहे जहाँ ले जाओ। वाह बड़के पप्पा वाह, मजा आई गया। और नहीं तो का बे, वैसे भैंस बेचो ओका चूतिया बनाए के, हाँ पैसा ऐंठ ले हो, बड़की माई के भी कम बतायो, हाँ। देख, तोका खवाए पिवाए दिए ना, अब कहानी खत्म। अब तई केहू के चुगली उगली मत करे, समझे कि ना? तोर कमीशन मिल गवा बा। अरे, ई तो करबो भो। अब काल परसों 2-3 दिन और, हाँ, न हम बताए देबै। पाप लगे, कुत्ते के मौत मरबा। अरे बनवारी भैया, तू एक नंबर का फ्रॉड है, बेईमान है, धोखेबाज है, दगेबाज है, 420 है, और तू 840 है। ऐसे हमका काहे कहत हो? बड़के पापा एक हैं। अरे ये भैंसिया लइ गए रहन यार। अरे तो का दिक्कत है हो? ऐसा है, दुई जांता के बीच में तू करियवा चना बन के ना आओ, नहीं पीस देब ऐसे ना, हाँ, कि उड़ जाबा हवा में। अब ये दुनो जने के मामला है, आपस में समझें, कल्लू काहे जाए। हाँ भैया, का बात है? बात ऐसे ना है भैया कि तू कहे रहे 5 लीटर सुबेरे, 5 लीटर शाम के देत है, 2-3 लीटर दोपहरे देत है। हाँ, अरे भैया, एक पौवा दूध ही देत है, मार खियाए पियाए। अच्छा, तो तू दूध के बात करत हो? अबे तक हम चाइनीज में बोलत ही का कि फारसी में? भैया, वो दूध त आधा लीटर मुश्किल से नहीं देता है। तब काहे हमका कहे रहे बेचत कि दाईं 4-5 लीटर सुबेरे, 4-5 लीटर सांझे की, और 2-3 लीटर सुबेरे देत है? हम ऐसे कहे रहे कि 4-5 लीटर दूध सुबेरे देत है और 2-3 लीटर दूध सुबेरे, दोपहरे देत हो और शाम के देत है। तना तोहार जबनिया काहे लड़खड़ात बा? अरे यार, कुछ नहीं, अबहीं खावा जम के ना ढाबे पर खाना, हाँ, वो थोड़ा ढेकार आवत बा। हाँ तो बताओ भैया, हम ऐसे कह रहे कि दूध देत है? नहीं, नहीं। हाँ तो? अरे भैया, जे भैंस गोरू खरीदे जाई, हाँ, अब पूछे पछोरे सामने वाला जब लीटर बोले तो दूधे के बात करी ना। अरे यार, हम दूध के बात नहीं करते ही, मूत के बात करते ही। अरे ओकर मूत का करब यार? अरे ओसे खाद बनत, खाद, डीएपी फेल बा। हाँ, ऐसा है, चूल्हा चौका के राखी ओखी पाती ओती डाल देउ गोरुआरी में। हाँ, जब मूते जम के 5-5 लीटर हर जूनी, हाँ, तो वही डीएपी फेल कर दे, ले जाए खाद के जगह पे वही डायो खेते में, देखे जवन ऊर्जावान एकदम उपजाऊ खेती होई। भाड़ में गए तोहार, समझो कि नहीं? हमार पैसा देउ, अपन भैंस ले आओ। ऐसा है, का सबूत है कि तू हमसे बेचे रहो? हाँ, चला जाना, गुहार लगा देबे, गाँव वाले पैसा छोरत हैं। हाँ, समझ ले, मार मार के एकदम उछुल बुद्धू बना देही। वहाँ तो देख लेब हम, हमका पता रहन तू 420 है, लेकिन इतना कमीना है, इतना नहीं पता रहन। चला जा यहाँ से कहते ही, नहीं मार मार के बानर बनाई देब। ए, ए, जाबे? का रे करियवा, तहूँ इन्हीं के साथी है ना? हमका गाँव में गए हैं तो पता चला है कि दुन्नो मिल के, हाँ, 420 में नंबर 1 है पूरे गाँव में। जा तोहे गाँव में दिखायो तो गोड़ तोड़ देब। देखे कल्लू कैसे चूना लगाए, तब तो हमका और हिस्सा दो। हाँ, दुन्नो के ती चूना लगायो, बड़की माई के चूना लगायो, यहू के चूना लगायो। तीसरा नंबर तोहरे यहाँ है, बस चुपचाप खसक रहे कल्लू। जहाँ भी रहे, मस्त रहे, स्वस्थ रहे, व्यस्त रहे।